बड़की जिज्जी। आहि रे मोरी मैया हो, असई तो करेला सब्जी बनाई धई दियो, दुइ रोज तो खाओ। और कौनो सब्जी तो मार बज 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 बज, दाल तो मार बज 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 होइ जात है। हाँ दखिनहा, सही कहत ही ददई। अरे दाल बनाई धई दियो तो बजबजाए जात है, और सब्जी धई दियो तो बजबजाए जात है। यह करैला के सब्जी है कि दुइ रोज चलत है। हे बहिनी, ये सैतिया हमरे उ शरीरिया में का दकाव कम होइ गया हो, डॉक्टर बतावत रहे, भुलाई गए। देखो जर जात है, दिमागवे नाहीं काम करत है। तो कहे रहे करैला के जूस पियो, ठिकाए जाबो। चली देखी मनवा से मने मांगी, देखी कै रुपया किलो दियत है, अपन लई चली बजरिया का चला जा। हाँ बड़की जिज्जी, हमरा जात है ना अपन, अरे घूमे टहरे तो कहीं जाओ करैला ले आओ, और तो का फिर बनाई दियो करैला और पराठा, उहे लइके जाब। तो चलो देखी कैसे दियत है, यहीं खरीद लो, गरम ताजा ताजा बा अपन। ओहो रे ददा रे, तो नीचे पानी भरा जाओ दादा, वहीं लमवे से गोहराओ अपन, अब देखो आँखों देख का करिहाँ भर हल्का तूरत है, अब अपन नहीं तो वहीं गिर पड़ा जाई तो बूड़ जावा जाई, अपन सब निकल नहीं पावा जाई। जाओ जिज्जी, मने का जानी कौन साइड में भी है, बोए रही, मने इतना पानी भरा है नीचे में। अरे हे भैया, हे करैलवा कैसे दिहो? अरे दाई, का सही दामे में आपन ले लियावा जाए, अब तोहरी खेतवा में से बिकाए जाई। हे जिज्जी, तो बोलत है ना हो, बहिर है का जाना। अहे भैया, हे सुनते नाई ददाई, अब आटे तो ही मने यहाँ नट्टाई फाड़ के गोहराई थे, तब से जा पता गटई सुखाई गए, अरे सुनता ही नाई है। अहे जिज्जी, हमें तो लागत है बहिर है दादा, मने इतना देर से गोहरात हुए सुनत ना हुआ तो बोलत ना। अहो देखो जिज्जी, एक झउआ तूर के धरे है बगलिया दादा। अब का करे खपने सबका उठाए लो झउआ मोड़े धई दो चली लइके। अब बहिर बा आपन, बहिर बा काने के सुनते नाई है। अरे जिज्जी, कनवा के बहिर अखिया के बहिर थोरी है। अरे उठाइबू तो अब्बा गूंगा करबई करी। अरे अब का होई ददाई, नहीं तो बोलता है, नहीं तो दियाबा करी लई जात नहीं ठिकाई। अरे चलो देखा जा कमन पता, आपन मुड़ा धारा चलो झउआ देखो कुछ कही तो आपन वही बताई दियो जो हाथ हाथ गिन के किया कितना लेबो कितना नहीं लेबो। अरे ला चली मजे मजे आपन देखी, लपक के ला हिंची झउआ बा। अरे मोरी माई हो, अरे ददाई हो, लपक के कहा उल्टी गई पनिया में, अरे ददाई हो, अब का करी बड़की जिज्जी? अरे दखिनही रे, दखिनहिया, बचा ददई, बचा, पनिया में गिर पड़न, ये मोरी मैया, हमरे पौड़ो नाई आवत रे दखिनहिया। ये कतान रही ददई, बिल्कुल से कतान रही। अरे अब्बा, गरुदिया ना सरक गए, अपन चली गई धामा ले आए वही में अपन। ये दखिनहा, बचाओ दादा, बचाओ नाई, आज गयन मरन ददई पनिया में बूड़ी का। अरे गोहार लागो दादा, गोहार लागो बड़की जिज्जी पनिया में गिर परी। ये जिज्जी, ऐसा तू पनिया में गिरा, तोहरे ऊपर चढ़ के करेला हम उ झउआ उठाई लेई। अब हत भतार काटी नहीं का हियाँ पनिया में हम गिरी बाटे, आ एका झउआ वाला करेला पड़ा है। अरे हे मनई हे, अरे दादा कनवा नाई सुनते तो अखिया से नाई सुनते, देखता नाई हो, हमरे बड़की जिज्जी पनिया में गिर परी। अरे हो देखो करेला तो अपने पौड़त आवत बा, जाने पेपरवा धरे रहा गरु होई गए, और अपने पौड़त आवत है। हई लोग करेला ताई गई पनिया में गिर परी, और पौड़ के यहीं लगा यहीं आए। अरे दादा, अरे दखिनहिया बचाओ दादा, करेला तहार तो जीव लाग है राम दे, कहीं तो हमारे यहाँ पानी जीव जात है, तहार एक करेला में जीव लाग है। अहे बड़की जिज्जी, करेला लेके जाई गौवा में और जाई मनइन का बला लाई तुहे निकाले ताई। यहाँ पे क्या हो रहा है यार? पानी में कैसे गिर पड़ी? ए, कोई करेला कौन चुरा के ले जा रहा है? करेला धर। आई रे दादा, ई कहाँ के मनई आई के दादा ई? अरे, एक गुलाबी साड़ी वाली बोल रहा हूँ, करेला धर दो। अरे हमार भैया, हमें बचाई ले, अरे ददई हो, पनिया में गिर पारन हम, ये मोरी मैया हो। पानी में कैसे गिरी तुम? करेला चुरा रही थी। ये तोहरे मनइवा रहते करेला कैसे हमरा सब चुराई लेबा? अरे उसको सुनाई नहीं देता है, ठीक है? ये तो सुनाई नहीं दिया तो दिखाई तो दिया था कि दिखाई नहीं दिया था। तुम लोग पीछे से लेके जा रही हो तो वो कैसे देख पाएगा? वो तो वक्त ठीक था कि मैंने एक सीटी दिया उसे कि जब झउआ भर जाएगा तो सीटी बजा देना, मैं आ जाऊंगा। जा दादा, ये इतना होशियार इंस्पेक्टर है, ये तेरे भवानी पड़ा जाए दादा, ये इतना होशियार है, काना बहिर लइके काम करावत है, और वह दिमाग लगाई का। दादा भागी भाई के, और नाई जो ले जाए कहूँ जेल में बंद कर दी तब तो 2-4 महीना ना छोड़ी, तब तो बड़ा बेइज्जती हुई करे लग संती भाई भाग कर हम, और बड़की जिज्जी आवे चाहे नहीं आवे। रुको भाई, तुमको पकड़ के ले चलता हूँ थाने में। अरे नाही साहेब, नाही दादा, अरे तहार करेला ना ले जात रहन रे ददई हो। हो, इहे झुरवा करत रहन दिया हमार बपई। ये जौन पनिया में गिरी है दादा, जौन पनिया में गिरी है, वो तोहार करेला चोरावे जात रही, तब वो पनिया में गिरी है। अभी कल्ले में नाक देई आपन, नाहीं तो ददई पकड़ लेई तो बड़ा बेइज्जती होइ जाई। हमें जलियम बंद कइ लिए रे मोरी मैया हो, और जलियम जानो मरता ही हो बहुत। रुको, रुको, तुम कहाँ जा रही हो? रुको, रुको। हाँ, तुम्हें भगवती माई धरे, तू एह पार है, हम एह पार है। जब तक रुको रुको करबे, तब तक भाग के चली था घरे, यहीं रुको रुको करा। दखिनहिया भतार काटी नहीं के अपना भाग करैलो हमरे ऊपर धई दी, हम और बूड़ब। हे भैया निकार दा, हे भैया हमें निकार दा पनिया में से। ठीक है, मैं आ रहा हूँ तुम्हें निकालने। अरे बाप रे बाप, मैंने तुमको निकाल दिया, चलो थाने में करेला चुराने के चक्कर में। हम वहीं चक्की पिसाई। अरे साहब, हम नाई करैला तूरे न ददई। अरे हमार गोड़ा बिछलाई गा, वही तरे पनिया में गिर परा ना, करैला रैला हम नाई तूरे ना। अरे तार हुआ मनेवा तो तूर के धरे तो झउआ में। ये दादा जन मेहररुआ रही पतर की, गोरहर की गुलबिया सड़िया पर रही, ऊ करैला तूरी सा। अरे ओ, तुमको बोल रही हो, तुम उनको बोल रही हो, तुम ही दोनों चुराई हो करेला। अरे सरकार, अरे ददई हो, अरे हे देखो भैया, हम नाई तो चोराए ना रहन तात करैला रैला, और देखो था पनिया गिर पारन है। ठीक है, अब की बार छोड़ दे रहा हूँ, अगली बार नहीं छोड़ूंगा। चले से ददई भवानी पर जा करैली करैला, आग लागे जाए। अरे दखिनहिया भतार काटी नहीं तो देखो, के छोड़ के भाग ली सा हम्मे, आज जना चले से घरे तब बताई था। चली भाग चली ददई, और नहीं कहूँ कुछ पाई तो पकड़ ले की पक्का। देखा आप सब भाई बहन लोग, कैसे चोरी करते, कहते हैं चोरी नहीं की हूँ। तो वीडियो यहीं तक रहा। हमारे चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, और ज्यादा से ज्यादा शेयर कर देना। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।